तो सुबेरे से माई लोग उठी हैं, ना कोनो काम करे, ना कोनो धाम करे, बस सुबेरे से लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर पोत के बैठी हैं। अब्बे एक दिन हम काम करे का छोड़ देई, ना चूल्हे में आगिए बरी, ना केहू के मुँह तरे दनवे जाई। अब्बे कुछ कही थन तो यह कहिए कि देखो हमार जेठनिया माछी के निहाई हरदम भनभनात रहत है, बोलत रहत है। अब तुहिन बताओ बहिनी, एक तो सुबेरे 3 बजे भिनसारे हम उठी थन, गोबर काढ़ी, ई खूंटा से ऊ खूंटा, भैंसियन गोरू का बांधी, सानी पानी करी, हुआं से जब छुट्टी पाई थन तो घरहू के काम आई करी, घरहू के काम करी, बहरो के काम करी, कोनो स्वार्थ के लिए करत हई हम ई कुल? सब केहू कहत हई मिलजुल के रहे का चाही, मिलजुल के रहे का चाही, ऐसे मिलजुल के रहा जात है? ई कैसन कैसन देवरानी आइन है हमरे घरा में, ना कोनो काम के, ना कोनो काज के, दुश्मन अनाज के, जौन काम करी कुल हमहिन करी अकेलवे। और एक जनी सास हइन, चुपचाप खाली बैठी रही, आपन मुँह सिए रहत हइन हरदम। जेका जौन बोले का होत है, हमहिन का आई का बोलत है, काहे कि हम सीधी हइन ना। कहत हइन ना बहिनी, सिधवा के मुँह कुत्ता चाटे, तो वही में का हमहू होई। केहू का कुछ कहित नाही है ना, यही से सब आए के हमें दबाए लियत हइन। भौजी, ए भौजी, काव अकेले अकेले बड़बड़ात हउ भौजी? बड़बड़ाई नाही तो और काव करी बहिनी? अब तनी तुहिन बताओ, एक तो सुबेरे 3 बजे उठी थन, भैंसिन गोरू का ई खूंटा से ऊ खूंटा बांधी छोरी थन, गोबर काढ़ी थन, सानी पानी करत हई, कुल साफ सफाई करत हई, ओकरे बाद आई थन तो घरहू के कमवा हमहिन करी। काहे, हम मनई नाही हन, हमरे ओंघाई नाही लगते? उ कुल कई के आइन तब जाई थन खाना बनावे, ई खाना बनावे के जून है? कुल कमवा तुहिन करत हई भौजी, तो वे दुनो जनी बैठ के काव करत हईन? बहिनी हो, अपने माई से मोबाइलिया में घंटा घंटा भर तो बतुआत रहत हयू, अपने माई से पूछतियो नाही के कमवा करत है, के नाही करते। माई हमसे थोरो ना ई कुल बतुआत हईन कि के कौन काम करत बा, के कौन काम नाही करत बा, और हमहू नाही पूछित। हम जानित हन कि सब केहू मिलजुल के रहत हयू, यही से कोनो बतिया नाही पूछित। बहिनी, हमरे बारे में तोहार माई का करे बतइबे करिहें, हमरे दाई तो मुँह सिए रहत हईन। जेका जौन कहे के बा खाली हमहिन से कहे का सीखे हईन। बताओ भौजी, तू बहरो के कमवा करत हयू, घरो के कमवा करत हयू, अब्बे यह आई के वे लोग तनी हथवा बटाए लिए तो कमवा जल्दी ना होई जाए? माई कुछ नाही कहते, माई पगला अगला गए बाय का? एक बात बताए देई थे बहिनी, हम पड़ जाई थे सीधी, यही से हमरे सिधाई के वे सब जनी फायदा उठावत हईन। एक ठो कहावत सुने हयू ना, सिधवा के मुँह कुत्ता चाटत हईन, उहे हाल हमरो भय बाटे। अब्बे कमवा करब छोड़ देई ना तो समझ में आई कैसे कमवा ये लोग करिहें, कैसे नाही करिहें। ई तो तोहरे साथे ये लोग बहुत गलत व्यवहार करत हईन बड़की भौजी, और छोटकी भौजी काव करत हईन? कोनो मिली कमवा करबे नाही करतीन, चाहे ललकी होए चाहे झिनकी होए, अकेले कुल करी थन हमहिन। और जैसे हम खनवा बनाए लेब तैसन खनवा मांग के कुल मिली लइके चली जइहें। तू तो खुदे वे लोग का आराम दियत हयू, अब्बे कमवा ना करो ना तो वे लोग झक मार के कमवा करें, लेकिन नाही, तू कुल अकेलवे कमवा करबू तो वे लोग तो आराम करबे करिहें। बहुत ढेर आराम वे लोग का दई दिहन बहिनी, अब और हमरे बस के नाही बाय, हमहू छोड़ छाड़ के बैठ जात हई। पहिले हम केतनी मोट टाट के रहन, खटत खटत तो हम अधियाए गएन, अधियाए। तब्बे तो हम सोची कि भौजी काहे इतनी दुबराए गईन, जब बहरो इतना काम करिहें, बहरवा से कई के आवे तो घर के काम करिहें, तो दुबरइहें नाही तो का मोटइहें? दूनो जनी के लड़कवे अबहीं पढ़तीन नाही, काहे कि अबहीं उन्हने छोट छोट हईन और हमार लड़कवे तो पढ़त हईन ना, यही लिए हमें सुबह उठ के खनवा बनावे पड़त है बहिनी। जब अपने लड़कन के लिए हम खनवा बनाइब तो उनके लड़कन के लिए खनवा नाही बनाइब? हमरे अंदर बहिनी पटीदारी नाही है कि अपने लिए बनाई, वे लोग के लिए ना बनाई। लेकिन वे लोग बहिनी पटीदारी में चूर बाटिन, सोचत हईन जब दीदी खनवा बनावत हईन तो का करे हमरे लोग खनवा बनावे जाई, बना बनावा पाइब, खाए लियब। जेतने हम सोची थे सब केहू मिलजुल के रहे, एक मा रहे, मिलाए के चलब सबका अपने साथे, हमार बतिया केहू के समझ में आइबे नाही करते। आवे दियो परदेसवा से अबकी तोहरे भैया का बहिनी, कह दियो केतना दिन ऐसे एक मा लइके हम चलब, का हमरे इन कुल गर्ज पड़ा बा सबका एक मा लइके चले का? ये लोग के गर्ज नाही बाय कि मिलजुल के रही। और अम्मा से भी ये बतिया कहब, अगर हमार बतिया अम्मा नाही सुनिहें तो कह दियब अम्मा हमरे बस के बात नाही है एक मा रहे के, अब हम अलगे होई जाब। जात हई माई से यही लागे कहे, ई कौन आदत है? एक जनी काम करे, दुई जनी आराम करे, तब्बो माई का अखिया नाही खुलत बाय। यहू कोनो कम नाही हईन, महतारी से 4-4 घंटा मोबाइलिया पर बतुआत हईन, महतारी बतावत ना होई? आए हईन हमार चापलूसी बतियाए, जेकर खाई वही के गुणगान करी। बताओ, ये लोग का सोचे का चाही कि तनी जाए के सास का चाह पानी दे आई, काहे कि कटिया बिनिया के दिन है, जब चाय पानी पी लिहें तब ना जाए के खेतवा में कटिया बिनिया करिहें। लेकिन नाही, केहू के दिए के नियत बटबे नाही किहिन। अब का जाए के मांगी कि हमें चाय दे दियो, तब चाय पिए का हमें मिली? वे लोग के आपन सोच कैसन है दादा, सोचे का नाही चाही कि इतना जून होए गए, जाई तनी सास का चाय पानी दे आई। माई, ए माई! का रे माई, हियाँ अकेलवे बैठ के तू का करत हयू? का करत हई? सुबेरे से दतुइन कई के बैठ के अगोरत हई कि के जाने अबे केहू जनी चाय पानी लाई के दीहें, तो चाय पानी दिए के केहू नमवे नाही लियत हईन। एमा है ना माई, कुल गलती तोहार बाय। अबहियाँ बड़की भौजी से मिलके आवत हई, केतनी गुस्सान हईन। काहे नाहीं अपने और दूनो पतोहियन से कमवा करे का कहतिउ? वे लोग दान दहेज लइके आए हैं, यही के मारे काम नाहीं करिहें। और बड़की भौजी गरीब घर से आए हैं तो कुल कमवा वही करिहें। जेतना बड़की भौजी कमवा करत हईन, बाकी वे दूनो जनी ओतना कमवा करत हईन? वे दूनो जनी का एको दाईं कमवा करत हम देखबे नाहीं करित। जब देखित हन बड़की भौजी का काम करत देखित हन। ई तोहरे घर के कौन रिवाज है रे माई? केहू बिना खटे किहे खाए का पावे, तो केहू खट खट के कई कई के तो खाए का पावे। देखो बिटिया, सास के नजर में सब पतुआ एक समान होत हईन, ना केहू अमीर होत हईन, ना केहू गरीब होत हईन। लेकिन का करी, उन्हने जब कहियो अपने नैहरो में काम धाम किहे रहिहें, तब न ससुरारी में करिहें। एकरे माने नैहरो में नाहीं करे हईन कोनो काम धाम, तो ससुररियो में नाहीं करिहें? अरे सबके साथे मिलजुल के रहिहें ना, तब ना सीखिहें काम धाम करे का। खाली बैठे बैठे खाए का सीखे हईन, तो कहाँ से काम धाम अच्छा लागी? का बड़की भौजी कहत हईन, अगर ऐसे लाग रहे हम अकेले खट खट के मरी और केहू जनी कमवे नाहीं करिहें, तो बहुत जल्दी आपन चूल्हा चौका लइके अलग होइ जाब। तो का करी, जाए के वे लोग के हाथ पकड़ के काम करे का सिखाई? अरे जेकरे काम करे के नियत रहत है ना, ओका सिखावे के नाहीं पड़ते, अपने से कुल कमवा करे लागत है। और कोनो अकेलवे वे लोग का करे का नाहीं बाय, तीन तीन ठो पतोहे हैं, सब मिलजुल के काम करिहें। काहे जब खाली बड़की भौजी आए रहिन तो उनके पीछे हरदम पड़ी रहत रहिउ कि ई कमवा नाहीं ठीक से होत बा, ऊ कमवा नाहीं ठीक से होत बा, और वे बेचारी कुछ बोलबे ना करे। और ये दूनो जनी आए हैं, काहे नाहीं इन्हें कहतिउ कमवा करे का? इन्हन के दाईं तोहरे मुँह पे ताला लागी गे बाय का? बिना मतलब के हरदम घरा में करकच मचाए रही। अबे अगल बगल के अड़ोसी पड़ोसी सुनिहें तो कहिहें, देखो बहिनी, तीन तीन ठो पतुआ वाली होई गईन, लेकिन अबहियो इनके आदत छूटा नाहीं लड़ाई झगड़ा करे से। केहू का जाने हमरे घर के हाल कि हमरे घर में का का होत बा। यह ना सब सोचिहें कि बुढ़िया खचेड़िन है। तू नाहीं बोलबू ना माई, तो वे लोग काम करे वाली नाहीं हैं, बैठ बैठ के खाए आहिन, तो काम करिहें वे लोग? का होत बा बहिनी हियाँ? काहे माई बिटिया झगड़ा करत हयू? झगड़ा नाहीं करत हई भौजी, तुमसे एक बात कहत हई, बिहान से माई अगर एको लोटा पानी मंगिहें ना, तो उन्हें ना दिहु पानी वानी। देख लियो, माई के मुँह के समनवे कहत हई, कोनो आड़े अंते नाहीं कहत हई। यह कुल तो बहिनी हमसे नाहीं होई पावत है, यही कुल के फायदा वे दूनो जनी उठावत हईन। अब तो ई कुल तुहें करहिन का पड़े भौजी, तब्बे माई के समझ में आई, नाहीं तो समझ में नाहीं आई। जौन वे दूनो जनी का मूड़े पर बैठाए हईन और एक जनी का गोड़े के लगे बैठाए हईन। अब ढेर दिन नाहीं रहि गे बहिनी, कुछे दिन रहि गे बाटे, ओकरे बाद अपने आप सब केहू ठीक होइ जइहें। तू तो आई के और हमार घरा बिगाड़त हयू, कैसन बिटिया तू हयू दादा? का घरा बिगाड़त हई? जौन अखिया से देखत हई उहे तो कहत हई ना। काहे नाहीं ओए लोग के नैहरवा में फोन कइके जनाए देतिउ कि तोहार बिटिया हियाँ कोनो काम धाम नाहीं करतीन? ओए लोग के नैहरवा में फोन करत करत हम थक गएन बिटिया, लेकिन केहू सुनते नाहीं ना। अब एक ठो कहावत यही पे बाय कि भयल बियाह मोर करबो का। अब बियाहवा कराए पाइन, छुट्टी पाए गए सब जने, अपने मूड़े के आफत हमरे मूड़े पे ढकेल दीन। अब का कह सकीथन हम ओए लोग के? तोहरे जगह दूसर केहू सास रहतिन माई, तो अब तक कहिए ना ओए लोग का अलगाए बिलगाए देतिन। देखो अम्मा, बहिनी के सामने कहत हई, तोहरे तीन पतुआ हैं, तीनों का अलगाए दियो, और तू हमरे मा रहियो, तुहे हम बनाइब, खवाइब, तोहार मूड़ देह सब कई दियब, लेकिन तोहार जिम्मेदारी उठाइब हम, वे लोग के जिम्मेदारी नाहीं उठाइब। भौजी तो ठीके कहत हईन रे माई, का वे सबका नौकरानी हईन कि सबका बनइहें खवइहें? देखो बहिनी, तोहरे माई के जिम्मेदारी हम उठाइब, काहे कि वो हमार सास हईन, हम उनके पतुआ हईन, और तू नैहरवा में आइबू ना, तो तोहरा जिम्मेदारी हम उठाइब बहिनी, लेकिन वे लोग के जिम्मेदारी हम नाहीं उठाइब। और अगर तू चाहत हो अम्मा कि घर में अलगाए बिलगाए ना हुए, तो यही लागे चल के दूनो जनी से कहा, वो लोग मिलजुल के काम करवइहें हमरे साथे। चलो यही लागे चल के कहत हई। अरे अलगाव बिलगाव करब बुद्धिमानी नाहीं है, एक मा सब मिलजुल के रहबू ओमा बुद्धिमानी है। आओ चलो यही लागे चल के कहत हई। ए झिनका, झिनका रे, अरे तनी हियाँ आओ, सुनो तो हमार बतिया। का कहत है ललका दीदी? कहत हई तनी जाए के देख के आओ तो दीदी खनवा बनाए भइन कि नाहीं। अबहियाँ देख के आवत हन, खनवा बैठ के बनावत हइन, अबहीं खनवा बना नाहीं बाय। का करी झिनका, हमरे बड़ा कस के भूख लाग है, भूख के मारे तो हमार पेटवा करोरत बाय, जैसे नोचत बाय, चूहा कूदत बाय। अब्बे खनवा बन जाते ना तो अपने बेटउआ का भेज देइत, जाए के बड़की मम्मी, बड़की मम्मी कहि के खनवा लइके चला आवते। काहे कि अब्बे हम खनवा लिए जाबे ना, तो ये कहिहें कि काम धाम कुछ करतीन नाहीं, अबहीं चूल्हा पे से खनवा उतरा नाहीं कि लिए चली आइन। एक बात बताई झिनका, हमार तो काम वाम करे के एकदम नाहीं मन करते, और तुहू से कहि दियत हन, तुहू काम वाम ना करा करो। दीदी का करे का हइन, जेठान बनी हइन ना, तो सब काम अकेलवे करे ना। वैसे बड़की जेठानी के काम है कि छोट देवरानी के बैठाए बैठाए खवावे। का हो ललका दीदी, देखो एक तो सुबेरे से दीदी उठ गए, कैसे इतना कमवा कुल कइ लियत हइन अकेले, उनके तनिको थकानो नाहीं लागत है। हमसे तो इतना कमवा नाहीं होई, अगर इतना कमवा जोने दिन हमें करे का पड़ि जाई ना, हम तो सीधे बीमारे पड़ि जाब। देखो झिनका, हमरे समनवा जौन कहियो तौन कहियो, लेकिन दीदी के समनवा ना कहियो, नाहीं तो दीदी कहिहें ना चल के यही लागे सब केहू कमवा करवावत जाओ। ये दुनो माई के आइ के मीटिंग करत हईन। का रे ललकी झिनकी, हियाँ बैठ के काव करत हयू? कहाँ काव करत हई अम्मा, ये बैठ के बोलत बतुआत हई और काव करत हई? हियाँ बैठ के मीटिंग करे से अच्छा जाए के बड़की भौजी के साथे काम करवा लेतिउ तो अच्छा ना होते? काहे हमरे लोग कमवा करे जाई, चाहे दीदी करे, चाहे हम लोग करी, कमवा होए से मतलब है। और बहिनी तू का बोले चली हयू? नैहरो मा यही मारे आवत हयू का, झगड़ा लगावे खातिर? दीदी हो अम्मा कुछ कहे वाली तो हईन नहीं, यह नंदिया आए के कनुआ भरे होइहैं, तब्बे सब केहू हियाँ आए हैं। का नंदिया कनुआ भरे हैं? तोहरे लोग के आपन सोच विचार नहीं बा कि दीदी कमवा करत है अकेले, जाए के हमरो लोग कमवा करवाए ले, खाली खाए के दाई हयू, काम करे के दाई नहीं हयू। देखो ललका भौजी और झिनका भौजी, दुनो जनी से कहत हई, अगर एक मा रहे का होए तो मिलजुल के काम करवाओ, और नाही तो आपन चूल्हा चौका लइके दुनो जनी अलगाए जाओ। देखो बहिनी, चार दिन खरती आए हयू तो तनी कायदे के रहो, काहे कि तोहार नैहर है, तोहार ससुराल नाही है। अब हमरे हियाँ के अलगाई के ना अलगाई, तोहार ई कुल देखे के काम नाही है। तनी जाए के देखो तोहरे ससुरारी मा, तोहार सासे ना तुहे अलग कराए दिए। बेशर्मी के ना एक ठो हद होत है, तोहरे लोग उहो पार कइ दियो। इतना दिन से हम कहत नाही रहेन, सोचत रहेन चलो भाई आज नहीं बिहान इनके दुनो जनी सुधर जइहें, लेकिन तोहरे लोग सुधरे वाली हयू नाही। अब तो हमें कड़ा कदम उठावे का पड़ी। तनी हमरे तीनों बेटवन का परदेस से आए जाए दियो, वही लागे उन्हीं के समनवा हम कहब कि अगर तोहरे लोग के मेहरारू का एक मा रहे का हुए तो काम धाम करे का होई, नाही तो अलगाए दियब हम। का हो अम्मा, ऐसे सबका अलगावत चलबू तो के देखी तुहे? तोहरे लोग देखबू हमरे माई का? अबहीं तक तोहरे लोग देखत रहिउ का? अरे हमार बड़की भौजी हमरे माई का देखत रही, और जब जरूरत पड़े ना तो आए के यहीं हिस्सा बटाए के यहीं रहब, जाब नाही कहूँ। हम और हमार बड़की भौजी मिलके माई का देख लियब। इतना तोहरे सबका हमरे माई के चिंता नाही करे का पड़े, तोहरे लोग आपन आपन देखो, हमरे माई के लिए हम हमार बड़की भौजाई बहुत बाटेन। आओ चलो बड़की भौजी, चलो रे माई, तू काहे हियाँ खड़ी हयू? बिहान से अगर कमवा करवावे का हुए तो एक मा रहियो, नाही तो हमरे बस के बात नाही बाय। बिहान के बिहान देखा जाई। अच्छा दीदी, खनवा बनाए हयू? भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।